सारे लेके आ रहे तू हौदा उठा ले जाए। काका, हम हौदा उठावे ना आ रहे, तू गलत। का करे आ रहे? हम देखत रहे हौदवा बस। तू सारे सोचत हा भैंस बेच ली रहे, वहाँ हौदा भैया हारी ठल्ला। हाँ? काका, गरमा जिन। गरमा वाली बात है। नहीं तो जान ले, हाँ। नहीं, क्या करूँगा? सारे। का बा? हैं? काका भैंसिया बेच दे, इनके हौदवा उठाए जाई का? सही कहा था, हमका खरीदऊ का है। अरे राम, उठ तो ना है ससुर। अरे हे, का बा काका? का करते हौदवा में आए? देखत रहे काका। सारे देखत है कि हटावत है आए? नाही काका, देखत रहे। एहू राव तो देखो, एहू रावा, एहू रावा। करे चोरवा। हाँ, हाँ। तो सारे लेके करे हुआ, हाँ। हौदा उचारे, हौदा। का, हौदा उचारे रहा तू? काका, हम हौदा ना उचारे गए, हम देखत रहे बस। देखत ना, तू सारे गाँव के चोर है, डकैत है तू। ये डकैत ना है, ये तो सारे तू छिनारा है, सारे तू। काका, कह दिन अब फालतू जिन बोले। फालतू का बोलते, फालतू का बोलते हैं? काका, होश में हो जाए, बता देते हैं। सारे होश में हो जाए, चोर सारे। तू सारे हम भैंस गोरू ना, ना तो मैं हौदा उठा ले तू। तू सारे लेके आ रहा, तू हौदा उठा ले जाए। काका, हम हौदा उठावे ना आ रहे, तू गलत। का करे आ रहे? हम देखत रहे हौदवा बस। तू सारे सोचत हा भैंस बेच ली रहे, वहाँ हौदा भैया हारी ठल्ला। हाँ? काका, गरमा जिन। गरमा वाली बात है। जान ले, हाँ। नहीं, क्या करूँगा? सारे। का बा? हैं? नहीं, का करबे? सारे नहीं के चोरी करता, सीना चोरी करता है। काका देखा, हम चोरी करे ना आ रहे, हम मात्र हौदा तोहार देखत रहे, बस रास्ता के जात रहे। तो सारे हौदा में हाथ कैसे लगाया तू? कैसे हाथ लगाया? हे मुराबा। वहाँ पे से। ए काका, काका। हट जा वहीं से। काका, झगड़ा जिन करा। झगड़ा ना कर। मार साहब, कपड़ा बड़ा फाड़ दिया है। काका, झगड़ा ना है। अब बोला। हे बेटवा, रहा जानता है, लाग ओग जाए, मुड़ खुल जाए। फेंका ओका, गंदी बात, फेंका। फेंका ओका, फेंका बेटवा। फेंक दे। फेंक दे, फेंक दे। अब बतावा, कौन नहीं दिखाओगे तू? काका देखा, अब शांति से रहा। और तो हौदा चोराव ना रहे, हमका जाए दे। सुना, अबके छोड़ देता ही, दोबारा अगर हमें हौदा के लगे परछाई आई गए ना, ठिकाए ना के जान ले हा। चोर सारे। फालतू जिन बोला काका। तुहूँ फालतू ना बोला, निकल ले। तोहार इज्जत करत है बस, लौंडा से लपटिया बे तू। हाँ, तो तुहूँ निकल ले। ससुर चोर। चोर, चोर के नाव जिन ले। तब का है? का है तू? छिनार है? हमरे कहाँ लिखा है बतावा? सारे का करे रहे हो तो सुबह? जब कही दिन काका कि हम देखत रहे बस। हौदा ना देखे हा? हैं? निकल ला, भलमानसी बात करे निकल ला। रामखोर। हाँ, हाँ, ये हौदा लग जाए। पूरे गांव सारा भल नहीं ना। चोर सार। या, ईटा उटा खसका दे बा सार। अब बियाना दूसर लाख भैंस ये हम बांधी थी। ए ससुर ककवा, मारे दिमाग खराब कर दे। बतावा। का भवा? का भवा, जात रहे रास्ता। हाँ। ओनही के सरीवा के बगलिया से उहे हौदा देखे लागे तो ससुर हमका चोर चोर कहि मारबो भाई। हाँ। सुन पहले, हमका 2000 रुपया दे और जाता है भाई हौदा खरीद के लाई हम। पैसा ना बा हमरे पास। पैसा बे हम तोका परौं देहे रहे। खतम होइ गया पैसा। खतम कैसे होइ गया, का करू? खतम होइ गया बस। अरे कुछ करू ओका बताऊबू? हमार पायल उकर गया रहन, हमका एक ही डिजाइन बहुत अच्छा अच्छा दिखात रहन, उहे लेहे बदल के हम। इतना जरूरी रहा पायल के? जरूरी रहबे भवा हा। अरे तेरी मेहरारू मारे यार तू। और जौन बचा रहा ना भैया, रहन हमरे मांगे, लेंटर लदावत रहेन, कुछ कम पड़त रहन पैसवा और उनका दई देहे हम। ऐसे सबका बांटे रहा, अब तोहका जरूरत होए तो कहाँ से पउबू? मिले, काहे ना मिले, जब मांगब तो देहे ही, उनका देइहे ये लौटाई के। चला ठीक है। खतम कइ देहे है ना? हाँ, खतम होइ गए पैसा। चला ठीक है, चला हमका जरूरत यह है, हौदा खरीदे का है ना। चला जेका देहे है आरी बगल और सबका। हाँ। चला मांगा देखित के ससुर तोका। काहे ना देइहे, हम दे देइहे ना। चला फिर चला। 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 चला मांग के दिखावा। चला। देखित तोका हम। चला उठा। चल। और ना मिले ना तो जान लो। अरे दे, सब दिखाई जे वहाँ। हाँ, हाँ, चला। के देता है, के ना दे। चला, चला, अच्छा, चला, देंगे। चला, आवा। हाँ, चला। आवा। बनका घरा सारा एकदम खड़हर होइ जात बा। बनवाए दी साले के, नहीं तो कुछ। ए छोटकऊ। हाँ। जौन तोका 2000 रुपया देहे रहे, हाँ। उहे हमका दे दे, बहुत जरूरत है। अरे भौजी, उबे हूँ आए नहीं। हाँ। थोड़ा टाइम रुक जा, ये तो घर बनवा ली, हाँ। फिर तो दे दे 2-3 महीने। का तहा घर बना ठेका ले का? हमका जरूरत है, हमका लाइके द्या। अरे भौजी, ना बात कहाँ दे दी, बतावा, कहाँ दे दी? हम कुछ ना जानी, चाहे जहाँ से तू मांगे ना, हम पूछे नहीं अपने उनसे, लाइके तोका तुरंते दे। अब हमका जरूरत है, लाइके दे। का हम मना करते ही, का मना करते ही? मना ना करता, मगर हमका अब जरूरत है, हम ये आशा लगाए के आ रहे, हमका द्या बस, चाहे जहाँ द्या, हम जाने देखा, चिल्ला चिल्ला चार महीने जिन जनवाओ, ठीक बा? ना, हम कुछ जानित ना, जा लेके आवा घरे से, चाहे जहाँ से लेके आवा, जा लेके आवा, द्या। ना देब, जा चिल्ला तू। कैसे ना देबे? तू जा पहले लेके आवा, जा लेके आवा तो भाई पहले। जा, हम कहाँ लेके, हम खड़ा रहा। घरे जा, घरे से लेके आवा। हम कहाँ लेके जा, अपने अम्मा बाबू से मांग के लेके आवा। देखा भाई, टर्रा जिन, ठीक बा? कर्जा, सुना पहले, कर्जा ले, एक मिनट भैया, कर्जा लेहे यहाँ, कर्जा देब, हाँ। मना ना करते, मगर अबहीं ना, अबहीं ना देब भाई। तो हम जब तू मांगे हमसे, हम उनसे पूछे हैं, जौन तोका उठा के दे है। हम मानते ना पूछे करो, तू हमरे मौके पे दे रहो, हाँ। पर थोड़ा रुक जा, दे देब, दे देब। तू ऐसन कैसे कहा था कब से रुक जा, रुक जा? अब हमका जरूरत है, हमका द्या बस। सुन पहले। हाँ। देख लो। देख लेहे। तोरे बहुत पैसा क गर्मी रहा ना, हलाल भलाल जहिन पावत है। हाँ, तो अब दे लौटाए के, फिर अइहे मांगत, दई देबन का, लई जाइए बाबा जी के ठुल्लू। ना आओ, ना आओ, ठीक बा, दोबारा ना आओ, जा, ले लो पैसा। हाँ, तेरा ढेर के हमका। झगड़ा जिन करा, चला। चला। बहुत तोरे पैसा क गर्मी रहा। हम ना जानत रहे ना कि इस तरह करिहैं ये। 2000 रुपये दे दिया, मारे यहाँ जीव खाए ले हैं यहाँ। आ कर्जा दे ले बाटे तो कर्जा दे, का तेरा दिया यहाँ फालतू है। कर्जा खाए तो कर्जा खाए रहा, जा, ना देब का के लेबू। चला, एक जगह बाबा जी ठुल्लू पाए हैं, और के का कहत रहो, के करे किया दे? चला, चला ना, चल बे पहिले, आवा। चला। आवा। देख लो। कहत है, पानी वानी पी लिया, ओकरे बाद चला अम्मा खिया हमरे। अम्मा खिया चलिए? हाँ, चला भैया के हम पैसा देहे ने, भैया से चलते हैं ले। तो आज जितनी नौटंकी है ना, सब तो केथक नौटंकी है, देहे ही चलते हैं, मांगब देइहे ना। मैं एक जगह गए रहो, भंडार के आवत यह। हाँ, तो पहले चलबे तो मांगब भैया मेरे देइहे। चला, चला। पनिया ना पीबे का? पानी ना पिए, यही लगते चला। चला, चला, गाड़ी ले, उठावा, गाड़ी चला। उठाओ ते, चला। चला। आवा। चला। आवा जल्दी। चल। तोरे भैया देख लीत, एक जगह देखाइ के लौटी है ना, तोरे भैया भाई। चला, पहले मांगी ना, दे देइहे ना का? चला। और तोरे भैया बैठा वहाँ, सुना? हाँ। हम बोलब ना, और तुहिन मांगो। चला, ठीक है, अब। देखित है। हाँ, चला। हाँ। चला। और भैया? नमस्ते बिट्टी। नमस्ते, नमस्ते। जय राम जीजा। जय राम भैया। का हाल है? एकदम सही बा। और बतावा। बैठा जीजा। बैठा, बैठा, तू बैठा। बैठा, तैला बैठा। बैठा। और का हाल है बहनी? ठीक है, आप बताओ। बढ़िया, अपनो बढ़िया है बहनी। और जीजा? ठीक है। ठीक है, तबीयत पानी ठीक है? हाँ, एकदम सही है। और भैया, बाबू अम्मा रे कहाँ गए? अम्मा बाबू हरे बहनी सब धान काटे गा, हमहू तैयारे रही। अच्छे। किस बहिनी, फोन ओन ना किहू, कैसे अचक्कम चली आऊ? का करी, नहीं जौन हम तोका पैसवा देहे ही, हाँ। वो हमका 20,000 रुपया चाही, जरूरत है। का बहिनी, अबे तो लिंटर लादे। हाँ। अब मोबाइल हमार खराब होइए, काल हम मोबाइल ले लीन, हाँ। 20,000 के। हाँ। अब पहिले तोका बतावे के रहा, हम ना लेइत। हाँ। तो मोबाइल जरूरी रहन भैया। बहिनी, मोबाइले तो हाथ गोड़ आ मनई के। हैं? बिना मोबाइलो के काम नहीं चलत। अच्छा। यह पैसो तोहार दे देब। हाँ। अच्छा, मोबाइल तो जरूरी रहन लेके, हमार पैसा देहे रहे ना, जरूरी रहन है। अब का जानत रहे बहिनी, इतना जल्दी तू चली आऊ मांगे? हाँ। नहीं का करे, हम लेबे करी। मोबाइलो बाद में खरीदते, पहले हमार पैसवा दे देहे होते। बहिनी, हाँ? इहू के जरूरत नहीं, का करी? देख ले हरामजादी, तोका कहत रहे ना, पैसा कौड़ी मिले ना, तू घुमावत या कुल इनके लगे, फलाने के लगे, आ दई के बैठी आ। तो हम ना जानत रहे ना भैया, जो टनका दे रहे पैसवा, तो फिर जो कहन चला ठीक है, दई देब लेंटर वाला दई। मगर का जानत रहे के मोबाइल खरीद लेई है। तोरे जौन रुपया गर्मी है ना, सब समझ में आई है, तोका हम बताई। जीजा काहे बिगड़त है? अरे पैसो तोहार मिले, अब हमका तू बताए होते तो हम ना लेइत मोबाइल, पहले तोहार पैसो दे दीत। चला आवा, चली, चला। जीजा हो, बिट्टी के रह दे, अम्मा बाबू हरे गा धान काटे, 2 दिन धाने कटवा लेती। एको मिनट न रही है, सीधा चला चुप मार के घरे। रह नहीं देता जीजा, उससे उठी जाती नहीं भाई यहाँ तो। ना, ना, एको मिनट न रुकी है। चला, उठा। रहतू नहीं बहिनी। का सही कहा, 2 दिन रही में धनवा कटाई दी, 20,000 रुपया लेके आउ, तू चला। चुप मार के चला, के मिले उले ना, हम जानते हैं। उठ जल्दी, पर उठा जल्दी, चला ना। जीजा रहे तो काहे रिसिया? नहीं, रिसिया वाली बातें है, चला, चल जल्दी। धान कटावत यहाँ है। यह यार बताओ, बहिन बहनो हमारे जना कर्जा दे दे यहाँ ससुर के जोनटे। चला, अरे काम के है, तोहार पैसवा लौटाऊ, अब इहो जरूरी है, मोबाइल ले लीन। हैं? अब इनका पैसो न देब, इनका लागत है। चला ठीक है, जब हमरे होए तो देब, जो जैसे तो बिगड़ जाता, का करे के है। चली हम धान काटी, अम्मा बाबू हरे गए हैं सब धान काटे। चली। आवा जल्दी। चला। देख लो, अपने पैसा रहत है ना, तो कुल पूछोत है। तोहरे तो रुपये के गर्मी रहत, सबके बांटत रहत हो। तो का हम जानत रहे का? जानत रहत हो। चला। चला, इतना गरमा जिन। चुप्पे रहो हरामजादा, नहीं समझ लो। अच्छा, चला। दिमाग खराब करे यहाँ तू। चला। अपन रुपया दे के और सबके लगे जाए छुछुआए मांगे। चला, अब हम जानत है ना, अब ना, अब पाई जाइए कब हम, अब ना देवे। चला। जौन तोहार नौटंकी है ना, एक दिन तू पछताबू रहू। का रे चोरवा है? कहाँ टहरत है सारे? काका, होश में बोला, तोका बता देते हैं। होश में, हमार बीपी लो होई। ई बताओ। हाँ। कौनो चीज के टारगेट बनाए है अब? तबन करे, हौदा चोरावा है 3 घंटा पहले। तोहार दिमाग सही ना है काका, होश में बोला। और हम चोर ओर रही ना, समझा? तोकर लागत है कि तोहार हौदा हम चोरावे गए रहे, लेकिन हौदा तोहार चोरावे गए ना रहे, समझे कि नहीं? ससुर चोर, जा। लुक्खा, पूरे गांव के लुक्खा तू ही नहीं है। अब सीधे से चला जा। नहीं तो का करबे? ना जा तो का कर लेबे? अब आए तो आप बुढ़ाई दाँव उठाए पटकब ना, सही हो जाबे। टाइम को पटकबे? जा तो मैं का लागी जा। फिर तू मारे पुतारू हो गया, जा भाग जा। त बुढ़ाई दाँव लौंडा बनता है। कौनो दिन चक्कर में आउबे ना, त ऐसा मार मारा बुढ़ऊ ना, तो समझ में आई जाए तोरे। जा।